बड़की अम्मा, बड़की अम्मा, तू मिट गयू, बर्बाद होइ गयू, बर्बाद होइ गयू बड़की अम्मा। का भय रे कलुआ, का भय, का हम बर्बाद होइ गयन? अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा दूसर बड़की अम्मा लावत है। अरे बक दहिजरक पूत, झूठा कहूँ बैठे, नहीं भाग के गयो। हम्मे कौन? अबहीं तक 10-10 रुपया पावत रहन बड़के बप्पा से और तुमसे 20 रुपया। अब हम 10 रुपया और पाइब, 30 रुपया हुए हमार। अरे मने त कहाँ देखे, कैसे जाने कि दूसर लइके आवत हइन? नाई बड़की अम्मा, वही सुखे से बतुआत रहे कि अम्मा ये बहुत मारत मारत है, हम छोड़ देब और दूसर लइके आइब। अच्छा रुको, सुखे के लगे ही लागे फोन लगाइत है। हेलो, सुखे भैया। हाँ भौजी, पाए लागी। खुश रहा सुखे भैया, खुश रहो। अरे ई बताओ, तोहार भैया कौनो बात तुमसे बतुआत रहे? बात तो बहुत बतुआवा करत है हमसे, लेकिन तू कौने बात के बारे में बात करत हिउ? कौनो मेहरारू लावत है, सुनेन है। हाँ, हाँ भौजी, ई तो सही कहू। निरहू भैया एक दिन हमसे डिस्कस करत रहे कि चलो लियाए लाई। तब तू काउ कहे उनसे? नाही भौजी, तो हम कहेनी कि भौजी का तू बहुत कचुआए हो और परेशान किहे बाट्यो। भौजी तोहरे खुदे नहीं रहा चाहत ही, ठीक है? तो आपन तू व्यवस्था कहूँ कइ लियो। तो कहिन कि एक दिना कि चलो, तो हम कहेन अब रुक जाओ, जरई वरई डारे है, तैयार होइ जाए, बिया उआ छोड़ दी तब चली। तब यह जान लियो, आज यह छोड़ वोड़ के भौजी अबहीं छुट्टी पाएन, अभी ने उते है, हथो गोड़ नाई धोएन है। तो अब चाहे बिहान संझा और चाहे सुबेरे के चला जाई। अच्छा, अच्छा, तो तोहरे दोनों जने कहाँ हो? तनी घरा चला आउते हो। हाँ भौजी, ये लगही बाटे भैयो, आइत है। सही कहे कलुआ, बहुत सही कहे, बहुत सही मौके पर तै हमें बताए। लेकिन बड़की अम्मा, तू कौनो बात सोचो ना। हाँ, अबहीं कल्लू बैठा है और कल्लू जब बहुत ज्यादा दिमाग लगावत है बड़की अम्मा, और दिमाग हम ऐसा लगाइब, ऐसा लगाइब, ऐसा चकरी चलाइब ना कि वही में सब पिसी जइहैं। बहुत सही कल्लू, बहुत सही। हमें तोहरे ऊपर पूरा विश्वास है। देखे सुखवा, देखे, कलुआ पहुँचा है, कलुआ बताइस होई पक्का। अरे भैया, तो यही के नाते तो कलुआ के सामने कहा गए रहा कि जाए कलुआ कहाई घरे, ताकि भौजी लाइन पर आई जाए। हाँ, वो हमहू जानत रहनी सार सोवत नाई है, खाली चदरवा से मुँहा मुने लेटा है। सुखे भैया, यन्हे तो हम निकम्मा निकट्ठा तो जनते रहन, लेकिन तुहें ऐसन जाने नाई रहन हम। जानेउ कि तू हमरे साथे इतना बड़ा छल करबो। अरे नाई भौजी, रामो राम बताइत है, हम कौनो छल तोहरे साथे नाई करेन है। अरे हम तो तोहार भला जान के ऐसन किहन है कि ऐसन निकम्मा नालायक के आप जान लो पीछा छूटे आप कहिया। का रे सारे, तेही बहाने हमें कुल कह डारत है। अरे निरहू भैया, चुपाई मारे रहो, जाने चाहे जौन कुछ कही जात हो, कौनो बात ही नाई, इतना तो चलत है, रोज कही जात हो। ठीक है, यही बहाना बस कौनो विदे गाड़ी पटरी पर आवे बस। का खुसुर फुसुर करत हो तोहरे सब, का करत हो? कुछु नाई है, सुखे से कहत रहन कि देर होती है, और वहू टाइमिया दे दिए रहन तो जाइत ले आइत, और तुहू का चाहनी हो जौन है तो भाई अब आराम से रहो तू। जाओ, जाओ, ले आओ, जाओ। अरे दोनों जने का रसरम बांध के ना पेट्रोल डाल के फूंक दिया ना, तो फलाने का बिटिया नहीं। हाँ। अरे बड़की जिज्जी, अरे दादा, ई कहाँ पेट्रोल डाल के केका फूंकत है ये महंगाई मइहाँ? वैसे बूंद बूंद पेट्रोल महंगा है दादा। कुछ नाई बहिनी, नहीं निक्कनु हुआ निक्कनु, जे घपर घपर ताकत है, कमाए न धमाए के पाँच पैसा कहूँ से हियाँ, ठीक है? आओ, कानून दुनिया भर के इनके आवत है। अरे भय का जिज्जी, का होई गए? बड़के बप्पा हम्मे खातिर दूसर बड़की अम्मा आने जात हिन। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, अरे बाप रे बाप, धरती आसमान में कहाँ समाई भरे खाए भला। अरे मोरी मैया, देखत हो, देखत हो कैसन बुत्त बना खड़ा है, जैसे न सांप सूंघ लिहिस, डस लिहिस फंड मारी के। तो भाई बर्दाश्त का कोनो हद होत ही ना। अब ये रोज रोज मारत ही बिना बात के, सारा कमो करी थे, मरबो करत ही, और ताना दिहे तुहें केहू मिली नाई, हमें ऐसा आई गए रहन, आई गए रहन, नहीं कहूँ पौते हो नाई, जिंदगी भर रड़ुआ रह जाते हो। तो सुखे से कहेन, "चलो भइया सुखे, एक ठो ले आई जौन है, और इनके भरम भी दूर होइ जाए कि केहू पाइब कि नाहीं पाइब।" जाओ बड़े जने, तुहें यह मेटुक का करे के नाई रहा, जानो यह मेटुक का तुहें करे के नाई चाही। अब देखो ललका बहिनी, तू ही बताओ, केकरे घरे झगड़ा नाई हुआ दुई परानी महिया? तो का केहू उठत है दूसर ले आवत है? मर्दन झगड़ा हुआ था तो मेहरारू जाए दूसर कइ दे, मेहरारू झगड़ा हुआ तो मर्द उठे जाए दूसर ले आवे। सुखवा चल होती देर, ये सब ऐसे बवाल किए रही हैं, ले आई तो ठीक है, रोज रोज के नौटंकी नाई ठीक है। ए झिनकू बप्पा सुनो ई, सुनो झिनकू बप्पा सुनो। अब का सुनी, का सुने के बचा है? बंगला गाड़ी, झुमके कंगना, सब दे देना उसको सजना, आग लगे उसके जोबन को, दिल मत देना मेरी सौतन को, दिल मत देना मेरी सौतन को। निरहू भइया, एक बात बताई, भौजी के लंग से हम माफी मांगित है, ठीक है? ना हुआ तो अबकी कैंसिल कइ दियो, देख लियो एक दाईं, भौजी के देखत हो। नाहीं रे सुखवा, ये रोज रोज मारत ही, हम कब तक सहबै? नाहीं, नाहीं, अब हम रोज रोज नाहीं मारब। रोज रोज नाहीं मरबू? मतलब कहियो कहियो मरबू? नाहीं, नाहीं, अब कहियो नाहीं मारब। और कपड़ा उपड़ा तोहार हम ना धोइब, आपन आपन कपड़ा धो, समझो कि नाहीं? ठीक है झिनकू बप्पा, अब तोहरो कपड़ा हम ही धोइब। अरे सारे सुखवा, तोर प्लान तो कामयाब होइ गए। हाँ, हाँ, तो भइया तुहूँ सुधरा रहो, नाहीं तो जान लियो, ई पासा यहर क वहरो होइ सकत है। अरे झिनकू के मम्मी, चुपाई मार लो यार, जा चलो पकौड़ी उकौड़ी छानो, खावा जाए। अब नाई लाइब बस। अरे वाह झिनकू बप्पा, बैठा सब लोग बैठा, हम गरमा गरम पकौड़ा छान के लइके आइत है और अदरक वाली चाय। अरे वाह जिज्जी, वाह जिज्जी, वाह जिज्जी, वाह। भइया आप लोग तो समझी गए होबो, हमार लावे के हिम्मत तो है नहीं दूसर, लेकिन हम कहा लाओ भौकाल मारी कि नहीं चली जाए, तो चली गए आज भौकाल हमार, डेराई गई।